आओ भैया, तुमरा लोगन का फिर एक बार स्वागत है हमारे प्यारे गांव में। दिन ब दिन भैया, हियाँ एक रोज नवा कांड होता है। मुला कुछ भी कहो भैया, जिंदगी का असली मजा तो गांव में ही है। ई है हमरे गांव का बसैंधा। अब भैया, जिसका नाम ही बसैंधा हो, उसका काम कैसा होगा, वो आप लोग खुद ही समझ सकते हो। और हाँ, एक जरूरी बात, वीडियो को पूरा देख के जरूर जाएं। अरे, आप ही लोगन के लिए तो बनाई है। वीडियो को पूरा देख के भरपूर मजा लीजिए। चलिए, अब बिना समय बिताए कहानी का मजा लेते हैं। मेरे पिया गए रंगून, किया ना वहाँ से टेलीफोन, उन्हीं की याद अरे का हो भतरू, का चल रहा इस समय? याद सताती जाड़। कि घर कब जाड़ चल रहा भैया। काल्हिन सुबेरे के देखो, जौन कदर कोहिरा परे कि हियाँ से 2 मीटर तक तुमका कुछो न दिखाई परे। हाँ, बात तुमहू सही कहो। इस समय हमहू को बहुत सामना करे के पड़ रहा ठंडी के यार। का? हाँ, गाँव में कौनो खबर नहीं मिल पा रही, नहीं तो बड़ा बसैंधा ही तुमसे बैठ के पूछे कि गाँव में का होइ रहा। का है रे, आगी वागी बारे हो? का चाचा, तुमका दिखाई नहीं परत का? तुम्हारा आंधर फूटे, तुमका दिखाई नहीं देता, तनी तेज आगी जल रही, नहीं तो का तुमका हिमटार के ज्वालामुखी बना दे, ताप लियो हचक के। अब बसैंधो, तुम्हारा दिन ब दिन आदत खराब हुआ चली जा रही, नहीं तो तुम्हारी माँ का। ए, रुक, रुक। साले नहीं के अग्नि देवता का आगे बैठ के अपशब्द बोली हो। अरे भद्रू भैया, तुम हो गरियाइब कहाँ? अगर जो गरिया दे तुम ना, तो तुम काम एक नहीं हो। अरे चुप्पे रहो यार। तुम पंचे देखा तो नहीं गांव का तनी शांति है, और तुम पंचे आपस में मार कटे मरे जा रहे हो। अरे भद्रू भैया, तुम हो यो सार चुगली करब छोड़ दे, नहीं तो गांव महाभारत हो गए होता है। देखो भद्रू, हम कुछ बोले तो ना है, अगर तो हमारा मूड खराब होइगा तो हम का लिथान लिथान न माने तो हमारा नाम नहीं बसैंधा। रेशमा, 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 अरे ओ रेशमा, कहाँ चली गई रेशमा? अय्या, हमरे रेशमा के देखो का? वो उसी दिन से व्हाट्सएप पर ऑनलाइन नहीं है, हमका लागत इंस्टाग्राम पर हमका ब्लॉक कर दी। अरे यार, यो लागत सुबेरे सुबेरे 70 वाली चढ़ाया हुआ। 70 रुपया है, बदले तुमका हम खड़े खड़े खरीद ले आप। अरे, औकात तुम्हार। इस प्रकार के आदमी भैया आपको हर एक गांव में मिल जाएंगे। और एक बात ये भी तो है, अगर कहूँ ई ना हो तो फिर भैया गांव गांव ना लगे। तुम चाहे भैया हमका दिल्ली भेजो चाहे मुंबई, मगर जो मजा हमरे गांव देहात में आता है वो पूरे संसार में कहूँ न मिली है। चलिए वीडियो में बने रहिए, अभी तो वीडियो की शुरुआत है, आगे आगे देखिए होता है क्या। साफ कर डारी। अपनी माँ मसुरी बहुत है। पेड़ के मसुरी पैदा हुई। राम राम गज्जू चाचा। राम राम। का हाल है रे बसैंधा? हाल बेहाल है चाचा, वो गज्जू दिन पा दिन बिगड़ता ही जा रहा। काहे? अरे का बताइए। चलो अच्छा, इसी आ बैठ के बताए। अरे का बताई, वो जोन तुम्हार वो भदरू का खेत याकम रहे नहीं? हाँ, हाँ। वो भदरू गवा रहे वकील लगे। काहे? अरे पहले मसाला लाओ। अरे बताइए तो। मसाला है तो लाओ फिर, है कि नहीं? अरे। लाओ, मसाला लाओ, बताई। ले अपनी खातिर रखे रहन। हाँ, तो हम खा लिया तो का हो जाई? बता, बता। हाँ, तो वो भदरू के जोन तुम्हारे लगे खेतवा रहा नहीं? हाँ, हाँ। वो तुम्हारे खेतवा में यार काट काट के पूरे अपने खेतवा में मिला ली। अपने खेतवा में मिला ले? हाँ। अरे हम तो आज तक काटे नहीं। हैं? हो सर, हमरे खेत में मिला दिस। ठीक, अब चाहे गोली चला, चाहे चले लाठी, अब होई मारू ही माँ। सारा मजबूती बनाए रहे चाचा, काहे कि वो है बड़ा हरामी आदमी। अरे हम फिर हरामी हन। चलो, अब मुखिया लगे चली थी, चलो। चलो फिर हम आऊँ। हाँ, अब है ना अपन काम जुगाड़ मजबूत करी थे हम। का हो गज्जू, का होइगा? कुछ नहीं भैया, गोबर वा, गोबर। लागत है गू गोंज गए हो। गू ना रे भैया, गोबर वा, गोबर। का सूंघ के देखे हो का? चूतिए है का एकदम? अरे गोबरो को सूंघ के देखा ना हो। चलो नहाओ जाए घर पर, आज पेल के ठंडी होइ रही। तो नहाए तो है ये। चलो नहाओ जाए। जाओ तुम। ये सार सुबेरे सुबेरे कौनो सार बीच सड़के फाट पड़ा। चलो अब नहाए तो परबे करी हिबित के जाड़े में। सार इतना जाड़ होइ रहा, तो सार मर गए, सड़के पर फेंक मारिन जाए के। ओ चिंटुआ मम्मी, चिंटुआ मम्मी, नहीं सुनाई पड़ी रहा। अब दोबारा हिम्मत न करो, तुमका हीन दिया। चाहे जितनी चिल्लाओ होई, मैदान में जावा करो। का होइगा चिंटुआ के मम्मी, का होइगा? खड़े हो। अरे ये लड़कवा ही रोड पर हगिया हुआ है। अतने जाड़े पाले में कौन आदमी गोंज जाई तो बेचारे नहा के पड़ जाई। अरे गोंजी तो गोंजी, अपन का जात मम्मी। अरे बाबा, रोड पर हगे, रोड पर हगे, रोड पर। अरे इतना काहे मारे, लड़कवा तो आही, हग दिस तो का होई गवा? अरे लड़कवा आही तो जाना तो 30 साल से बड़े आदमी से ज्यादा छोट हग के आवा है। आई। राम राम बदरू भैया। राम राम भैया, राम राम। अरे वो आज खेतवा ही नहीं गए वो का? नहीं यार, वो आज ससुराल जाए प्लान ना है, ये मारे नहीं गए। चलो बहुत सही नहीं गए। काहे? अरे वो गज्जू तो जनते हैं वो। हाँ तो का होइगा? अरे अबे तो कुछ नहीं भवा, मुला आगे कुछ ना कुछ होई जरूर। साफ साफ बताओ यार, इधर उधर घुमाओ ना। बात यह है कि वो गज्जू गवा रहा है मुखिया के लगे बात करे हतन खेते के री। कौन बात? अरे वो खेते में कब्जा करवैया है साला, मेड़ काट काट के अध्याहिन दिहिस और तुमका पतो न चली। यही की गज्जू के अम्मा के आँख मारो। चलो, चलो, फरुहा कहाँ हमार? फरुहा ले ली। चलो, फरुहा नहीं मिला, ऐसे चली। अरे मुला ऐसे चली तो रहे ना, लेकिन ऐसे आए न पाई हो। काहे? काहे कि वो खेतों में फरुहा, डंडा, लाठी सब कुछ लेहे बैठ हवे। वो जाते खान खोपड़ी फाट जाए। रुको, रुको, तुम 1 मिनट रुको, अबे आ रहे हैं। चलो, अब चलो। चलो, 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 हम बाद में आए, हमका थोड़ा काम है, वो निपटा ली, आइब हम, आई। चलो, हम जा रहे हैं। मेवा तो यो सार गज्जुआ बढ़िन के काटिस है। बसइंदा सही कहा रहा, झूठ नहीं बोल रहा है। आज इनका हम बराबर इनका डारब। अरे भगरुआ, का कर रहे? रुक अबहिन, तोहका हाली ते आए के, रुक, रुक अबहिन। का रे भगरुआ, का कर रहे? यो का कर रहे? का है रे? हैं? का है? यो का कर रहे? मेड़ बराबर कर रहे हैं। का है मेड़ बराबर कर रहे? मेड़ बराबर है, काहे से का एक हाथ आगे हो चाहिए। एक हाथ आगे नहीं, दो हाथ पीछे हो चाहिए। देखो, सुनो ध्यान से, यह मेड़ जैसे है वैसे ही रहे के चाहिए ना, ऐसी ना वैसी। सही कैसे नहीं आज? आप नहीं तो काल जाई। सही यार। या चली गए ना तो तुमहू समझ लियो चले जइहो। अरे जाओ, नहीं हम कहीं काहे के लड़ाई करे के पड़े, नहीं आके गोली में तुम ऊपर ही जइहो। याद रखियो, मेड़ में हाथ न लगा दिहो। अरे जाओ, अब इका हम नहीं, तुम ही सही करिहो। इमा हाथ न लगायो, यही बात तुमका सतर्क करे दे रहेन, और नहीं तो तुमका हम चीर डारब, फाड़ डारब। का चाचा, गज्जू का कहती है? अरे कही का, अब देखे जाओ हम का करी तीन। का? अरे बस देखे जाओ। वैसे गज्जू के बारे में हमका या खुफिया बात पता है। कौन बात? पहले तुम बताओ। अरे वो मुखिया लगे जाई, बात बात करी, अगर मुखिया हमार साथ दे देहिन तो ये बार न उखाड़ पाई हमार। अच्छा, अच्छा। देखो गज्जू भैया, अब तो तुम गए हो। काहे, अब का होइगा रे? काहे कि वो भदरुआ है नहीं? हाँ। वो मुखिया से बात करी आवा है। और वो माने वाला इंसान नाहीं। अब तुमका कुछ ना कुछ करे के परी। सुन रहे हो कि नहीं कि खाली खाने में खूंटे भरा हवै? अच्छा भैया, अब हम का करी बताओ, कुछ बताइयो, तुमहिन बताओ कुछ। तुम बस हमका मसाला खवाए रहो बस। मसाला फिर तुम हमार कमाल देखो। खाओ मसाला, कत्ते खाइयो? अच्छा भतरुआ, आ गए ससुरारी से? हाँ, लौट आया रहा यार, कालिन शाम को लौट आया रहा। अच्छा है, आए गयो। वैसे हमका एक काम रहा है, चलित आए? कहाँ जा रहे हो? बैठा जाए, हियाँ बतलावा जाए रे। काम रहा है वो थोड़ा, यार, नहीं जरूरी काम हो। अरे गज्जू दादा, अरे गज्जू दादा, ओ गज्जू दादा, गज्जू दादा, ओ गज्जू दादा, गज्जू दादा। कौन आ रे? अरे बाहर तो निकरी हो, तो बताई कौन है? अच्छा बसंतू तुम? हाँ हम। का हो गया रे? वो भदरुआ जौन है तुम्हरे खेतवा में मूत देहे थे। अरे तो का होइगा खेतवा में मूत देहे रे? तुमा कौन बड़ी बात होइ गए? अरे बड़ी बात नहीं होइगा का, बहुत बड़ी बात होइ गवा है। सोचो, जिमा तुम दिन रात मेहनत करत हो, जिमा तुम दिन रात अनाज उगावत हो, वो वहिमा मूतिस है भदरू। वहिमा मूते के मतलब तुम्हरे मुहिपा मूत देहिस वो। अगर जो हमरे साथ ऐसा हुआ होता है ना, तो हम उका वही मुतारम लेथार के मारित। यह बात? हाँ। चल अबे भदरुआ की तू नानी की आँख। चल अबहिन सारे पेल के मारित है। चल, चल। चल, चलो। कह रे भदरुआ? का? तुम्हरे खेत मूते का है? अरे दद्दू, उधर गए रहन, देखेन खेतवा झुराए रहा, ऊपर से मुतासो लाग रहा है, तो मूत मारेन। इमा कौन बड़ी बात होइ गए? और तुम्हार पैसा बची गए, मार गरमाने धरे दे रहे हो लड़े खातिर, मा हमेशा तौआन रहा तो कौनो न कौनो बहाना ही चाहिए तुमका लड़े खातिर। अब तुम मारू मांग रहे हो भदरू। चलो अच्छा जाओ, अब ना मूतब आज से। तुम्हार खेतवा झुरा तो झुरा दियो, हम ना मूतब। अब तुम इका उठा लियो चल के चुप्पे। आय? का कहो? इका चुप्पे उठा लियो चल के। ने तुमरे खेते के जौन हाल करब, आदमी नहीं कुत्तन से हगवाई। तुम अगर हाथ लगा देहो ना, तो सीधा स्वर्ग के दर्शन करिहो तुम। साले 60 साल के उम्र देख के रंगबाजी पेल लेहो, हैं? अरे अब 20 साल वाला खून उबाल मार रहा हमरे, तुम का समझत हो हमका, हैं? का समझत हो? जाओ, ना उठाई, जौन उखाड़े के उखाड़ लेहो। रुको बेटा, तुमका तुम्हार औकात बताइत है, इका निर्णय मुखिया जी करिहैं। चलो, चलो, निकरो, हमका काम करे दियो। राम राम मुखिया जी। हाँ, राम राम भैया। रुको, तनी क्रीम लगा ली। ई साला ठंडी में भैया अगर क्रीम व्रीम न लगाओ ना, तो साला मुँह भुरंटा भुरंटा लागत ही है। अरे भैया, यार दिन हम चले गए अपने गाँव बिना क्रीम लगाए, ऊ सार टोला का आदमी सार हमका भुरंटा भुरंटा कहे लाग। तब से भैया हम अपनी जेब में आग वासलीन लेके घूमित हन, जब निकली लगा ली। तब का? अरे नाहीं, नाहीं मुखिया जी, नाहीं। अबे पिंटुआ तोय। ओ भदरू, का हाल है? आओ, सब बढ़िया है। तनिक देख लियो, मामला हमारा है। मुखिया, तू लंबा वाला अपन आदमी यही, अपने बच्चे काम हो चाहिए। बदतमीज। हाँ भैया, बताओ, का समस्या है? मुखिया जी, बात यह है कि यो साला हमरे खेते में मूत दिस। का? हाँ, और का? मुखिया जी, हम मानित हन इनके खेतवा में मूत विसर्जन कर दिहन, गलती से होई गवा, लेकिन यो गजुआ के देखो, यो सार हमार मेड़ काटे लियत, वो तो का हम देख लिहन, यो तो धीरे धीरे हमार खेतवा हजम कर दिए थी। अच्छा भैया, का गज्जू, का सुन रहे हैं हम? बहिरे हो का? जौन सुन रहे हो, तौन सुन रहे हो। रुको तुम। हाँ भदरू, तुम आगे बताओ। मुखिया जी, इसे बस इतना कह दियो, अगर यो फरुहा हमारी म्याड़ पर रख देस, तो इका हाल का हुए हम मारब। अच्छा, अच्छा। हाँ गज्जू, तुम अपने पक्ष में कुछ बोलक चाहत हो? देखो मुखिया, यो हमरे खेते में मूत दिस, और इनका एक ही सजा दे दियो, तो हमार आत्मा गुल हो जाई। तो भैया, अरे हमरा फैसला यो है कि गज्जू अब भदरू के मेड़ ना काटी। आए? तो अगर यो दोबारा खेते में मेड़ काटत मिलिगा, तो इका पहिले हुआँ अहिल के मारेउ और फिर हमरे लगे लेके आओ, फिर इका हम अहलब हियाँ। ठीक मुखिया जी, सुन लेहो ना मुखिया जी का फैसला। बारे में गया मुखिया, बारे में गया मुखिया फैसला। चल रे चिंटुआ। बे, पकड़ के टांगा चिंटुआ, चिंटुआ पकड़ रे। तू ही टांगा पी लिया है का रे? दो, पकड़, पकड़ का सारे की टांगा चिंटुआ। अरे चिंटुआ। का? तो आज से 2 दिन हगे ना जइहे। काहे? काहे नहीं? अब किल दोबारा तुमका हगत पाए गए ना, तो जितना तुम निकारे हो ना, दोबारा फिर हूली द्याब। हेलो, हाँ भदरू चाचा, आओ खेते मा आओ, देखो वह का भवा है हियाँ। आइयो तो। का होइगा बसैंदू, काहे बरे फोन करे रहा? या उद्या, तुम खुदे देख लियो अपने आँखिन से काहे बरे फोन करे रहन। जल्दी चल। बहुत जोर से मार। जल्दी चल, जल्दी चल। अरे पापा। अरे जल्दी। हियाँ न रुके, वहाँ चल, वहाँ खेते में करे चल के। चल खेते में। पापा। मैं खेते में करे रे। अरे पापा, जल्दी चलो। रुके रहो, रुके रहो। अरे पापा। रुके रहो। अरे पापा। रुके रहो, रुके रहो, रुके रहो। वो तो भी हाथ में पकड़ लिए हैं। चल जल्दी। आ, मिला आराम पापा। अच्छा, चलो अब घरे चलो, हचक के खा चल के। जो का है ई? यो सोना ही। अबे टट्टी आए, हाँ, गू, मल, मूत्र। तुम्हारे आंधर बाट दिखाई नहीं देता? कहीं की आए? अंबानी के एरिया ही, उठा के ले जाओ, घर मा धर दियो जाए मंदिर मा, ढेर सारा पैसा मिली। अबे गज्जू के सिवा यहाँ तुम्हरे खेत में कौन हग सकत है? बहु गवा रहा। हमर हेन जाए, तुम खाली हम भैंसा मुंह बनाए बस। का है गज्जू, तो का करो? ये बात है ने, का करे? ये जो का करो? ये टट्टी आए, और का है? हमें खेत में क्यों तू? अब नहीं, लेकिन तुम को लगेगा, है? तो वैसे ना, मैंने और तुमसे बता रहे कि हमारे खेत में तो नहीं पड़ो। तुम हमको बता रहे हैं कि हम तुम्हें खेत में नहीं हैं। हम बता रहे हैं। अब हम ये तो रुको, रुको। तुम हटो। हटो तुम। अरे रुको तो। रुको, सुनो, सुनो, सुनो। अरे ले दो हमका ये बता। वीडियो, वीडियो, रुको, रुको। तुम हटो। हटो तुम। अरे रुको तो। रुको, सुनो, सुनो, सुनो। अरे ले दो हमका ये बता। वीडियो, वीडियो, वीडियो देख लो, वीडियो, वीडियो देख लो। अबे यार, यहाँ मार चल रहा है, तुम वीडियो देखे के बात कर। अरे यार, सुनो तो, बहुत जरूरी वीडियो है यार। रुको, रुको, मोबाइल, मोबाइल, मोबाइल कहाँ था? ये तो मोबाइल पर आ। देखो, देखो, देखो। हाँ बहनू। हाँ भैया। यार तुम कुछ बदल गए हो। का बदल गए भैया? यार तुम वो पहले नहीं बात नहीं रह गए ना, नहीं तुम्हारे जैसा उत्तर प्रदेश में यार एक नंबर का चुगला कोई रहा है नहीं। अरे यार दोनों बे तुम हमका जानत नहीं। हाँ। भदरू और गज्जू में यहाँ ऐसा महाभारत पैदा करब ना कि दोनों आग में कटि मर जइहैं। नहीं यार, वही दोनों बड़े समझदार हैं। अरे तुम बताएं इनका हम का सही तरह जानत नहीं, उनके अंदर ऐसी आग पैदा करब ना, तुम देखे जाओ बस। यह बसंदो का रास्ता नहीं है। इनका सारे पकड़ के लाओ चल के। चलो इनका सारे लावा जाए यहाँ पे। का सार लड़ाई करवा रहा हमरे तुम्हरे बीच में? अतनी लड़ाई गाँव में लड़वा रहे, लेकिन जत्ती मजा भदरू और गज्जू के लड़ाई में आए, वतनी अबे तक कौनो लड़ाई में नहीं है यार। जो तो मेरी तो अरे, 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 क्या हुआ? अरे, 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 कौन? नहीं, नहीं, नहीं। अरे, छोड़ दियो। अरे, भैया। अरे, छोड़ दियो, अब ना होई गलती ना। अब ना, अब ना, चुगली लगे, कौन है चुगली लगे? अरे, गज्जू दादा। अरे, गज्जू दादा, छोड़। अरे, भैया। ओ, अरे। अरे, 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 छोड़ दे भैया ने। अरे, अब तो कुछ करवा लेंगे। अब चुगली ना करवा। अरे, अरे, छोड़ दे। अरे, अरे, ना, ना, अरे, ना, ना दिया। अरे, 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 ना, अरे। राम राम दोस्तों, भैया वीडियो कैसी लगी? अगर वीडियो अच्छी लगी तो नीचे लाल कलर का एक सब्सक्राइब बटन है, उसको दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और वीडियो को सभी जगह शेयर करें और ज़्यादा से ज़्यादा कमेंट करें। हाँ, ये सब कर दिया करो यार, बार बार काहे बताना पड़ता है। और नीचे हमारे इंस्टाग्राम, फेसबुक सबका लिंक पड़ा है, उसको भी जाके फॉलो कर लो, ठीक है? तब तक के लिए मिलते हैं एक नई वीडियो में। Bye bye.